बताओ ई, आ एक ठो कटहर बड़की जिज्जी मांगे ना दिहिन, तब ये और का दिया है? हमरे सबके यहाँ जौने होते तौने लेके चली जाती मांग के। अब ये हमें ना आए दिहिन कटहरा। अरे ई के होय? ई तो ललकी हमार कटहरवा आई, देखा, आए हो देखा। बहिनी बड़की जिज्जी आई गई। अब मांगी तब देखी कौन बहाना करते, मत कटहर इनसे मांगेंगे तब रहा। अरे बड़की जिज्जी, ई तहार कटहरवा तो खूब फरा है बड़े बड़े। कहत रही हमार फराई नाई है, तई कई कुल काला है पेड़वा भयन। ई बताओ ललका, ई तुहे हियाँ के बलावा हमरे कटहर पेड़ उतरा है? ई का करे हियाँ आई हियो? हमार कटहरवा नजरी आवे आई हियो, गिने आई हियो? अरे कटहरवा मेहनत लगी हाँ, भरती लगा है तब कटहरवा फरा है। तोहरे सबके खातन वैसे घूमित ना हन घर घर, बहुत रखाइत हन एका, मेहनत करित हन, दिन रात रखाइत हन, दवाई छिड़के हन तब जाए कटहर फरा है, जानियो। आ एक तो कटहर नजरी आयो ना, जान लियो। अरे बड़की जिज्जी, कटहर कहूँ नजरी आत है, कटहर नजरी आए ना, लेकिन लाओ कटहर देनी तो बरिया बनावे। बहिनी ललका, अरे और कुछ मांगो तो एक बाजी सोची ली के दे दी, कटहर तो कबो सोची नहीं सकी थी के दे दी, कटहर हम न दे चाहे और जौन हो जाए। अरे हमरे नैहरे से मांगे मनई यार, तो हम नाई दिन तुहे कटहर मांगे दियब। बड़की जिज्जी, जब तू मांगे ना देबो कटहर, तू मांगे कौन सामान देबो? तू चूल्हे आग मांगे ना देबो, एका जान लिहो। दोबारा हमरे खिया कौन चीज मांगे ना आए, अगर मांगे चली आइबो, तो एको काम तोहार बाकी लगाइब ना, एका जान लिहो। सखी सहेली होई गई अपने ऐसे तैसे। बताओ तू कटहर ना आई दे सकत हो, तुम्हें कोनो सामान मांगे दिया? हमरे पिंके पप्पा परदेश से आवे वाले हैं, जब हमरे घर चली गई खुटिया बतासा मांगे, तो तुम्हें कुकुर भर दुरियाई, एका जान लिहो। भा भतार काटी ललकी नहीं के, तोरे खुटिया बतासे कम नहीं रही हन। हमरे भैया भतीजा परदेश रहते, हमार भैया भतीजा लेके इहे दिया है, हम खाब। और तई हमर तोरे खुटिया बतासे नहीं रही ना, त ठने चली जा हमरे कटहर के नीचे से नहीं। हमार कटहर नजरी आयो ना, जान पाई कि नाही, जो एको बतिया गिर गा झुराई के, तो तुहे पानी पी पी गरियाए बासन मुँह, एका जान लिहो तू। भतार काटो नहीं के, यहीं कटहर गिना है, आ कटहर मांगे दियो, कटहर के पत्ता तो देबे न करबे, नहीं कटहर मांगे दियो। दियो चाहे ना दियो बड़की जी, तोरे कटहर का मेरे ही ना है, हम बाजार से कटहर लाए खाए लियो, लेकिन तुहे चूल्हे आग मांगे ना देबे का जान लियो। जब से उठ के कटोरा लेके चले थे दही माठा मांगे, आयो मांगे तो तुहे देबे फुदाना, दियो ना तुहे अंगूरी से गोर के ना देबे, जाते के कहा है। दहियो माठा दियो चाहे ना दियो, भतार काटो, हमार छगड़िया गाभिन ही, छगड़िया हमार बच्चा दी तो हमरे दहियो माठा होइ जाई, तोरे दहियो माठा के हम अधीने नाई हन, एका जाने लिहो। तुहे वही छगड़िन के दहियो माठा बदा होई और का भैंसी गाय के बदा होई, छगड़िन के बदा होई खाए गई हैं। जब हमरे छगड़ी ही तो छगड़ियन के खाबे करब, हम भैंस गोरू के हमें का जरूरत है? हम छगड़ी राखेन, छगड़ी के दूध माठा खाबे। जाओ अपन दूध माठा रखे रहो, तुम्हें कटहर मांगे न देबे, जाओ भागो।